अरे निकोलू का घर यही है? ए निकोलू। हाँ माई बाप, निकोलू हमही हुई। तुम ही 112 नंबर मिलाए थे? हाँ, हाँ साहेब, हमही मिलाएन रहा। असल मा हमार मेहरारू घरा छोड़ के कहूँ चली गए है साहेब, आज तीन रोज होइ गए, कौनो खोज खबर नाहीं मिल पावत बा, बहुत परेशान हन साहेब। हाँ, ऐसा का कर दिए बे कि मेहरारू घरे छोड़ के चली गई? हमहू बताओ थोड़ा। नाई, नाई हजूर, हम अपने मेहरारू के बहुत मोहात रहेन। वका हेर के हमें दइ दियो साहेब, नाई तो हम परान त्याग दियब। नदी नारा लइ लियब, रेलवे लाइन पर जाए के बोले जाब, हमार मेहरारू हेर के दियो साहेब, बहुत परेशान हन हम। तीन रोज होइ गए, एक्कौ अन्न नाई गरासे हन, अंघई लगतै नाई है, कुछ करौ साहेब। गजब के पागल मनई हो यार तुम निकोलू भाई, मतलब अपने खुद के मेहरारू के लिए तुमको नींद नहीं आ रही है, हैं? ये तो बड़ा ताज्जुब की बात है। तो बच्चों बच्चों को सबको लेकर गई है कि अपने खाली चली गई है? लड़के बच्चे कहाँ रहे साहेब, हमरे यही नाते तो औरो हम दुखी बाटन। केहू नाई है, अम्मा बापा पहिले निपट गए रहे, एक ठो लाई दे के वह मेहरारुआ रही हमरे, अब वह चली गए भाई। मजाक न करो साहेब, हम बहुत ज्यादा तकलीफ में हन। तब तो बड़े टेंशन की बात है निकोलू जी। अच्छा, एक बात बताइए, सब नातेदारी रिश्तेदारी सब जगह पता कर लिए हैं कि पहले पुलिस को इन्फॉर्मेशन दे दिए हैं? नाई हजूर, कहूँ बाकी नाई लाग है, सबके लगे फोन फक्कड़ कइ लिहन, कहूँ से कौनो जब नाई शिनाख्त पाएन है, तबै तोहरे लगे फोन मिलायन है। तू जवन कुछ करे के होए जल्दी करब, तेका साहेब हमरे रहाइश नाई है एकदम। अच्छा, एक बात और बताओ, तुम्हारे घर पे किसी का आना जाना था, हैं? जैसे किसी का ज्यादा आना जाना हो, किसी से बातचीत चल रही हो, फोन वोन पर कुछ बातचीत होती रही हो, या सोशल मीडिया के माध्यम से किसी से कटिया कनेक्शन, किसी पर तुमको शंका वंका है कि नहीं है? नाई साहेब, यह मेर के कौनो बातचीत नाई रहा, और ना हमार केहू से कौनो दुश्मनी बैर रहा। वह पांड़े बाबू से थोड़े बात खराब होइ गए रहे, वही धमकी वमकी देहे रहे हम एक दफा हुए, बाकी हमार केहू से कौनो झगड़ा झगसा नाई रहा साहेब। ये पांड़े बाबू कौन है, क्या नाम है इनका पूरा? अरे गजोधर पांड़े का कहित है साहेब, वनही से एक दाईं कुछ मने बाता कहानी होइ गए रहा, तो वही देख लिए के धमकी दिहिन रहा हमें, ये एक डेढ़ हफ्ता पहिले। बाकी हमार केहू से कौनो बैर विवाद नाई रहा साहेब, जवन कुछ भय वह एक दाईं उनसे भय रहा, थोड़ा कहा सुनी बस। एक बार और दोबारा से सोच लो निकोलू जी, तुम्हारे घर पे किसी का आना जाना रहा हो तो उसका नाम बता दो, ढूंढने में आसानी हो जाएगा, जल्दी मिल जाएगी तुम्हारी मेहरारू। अब हजूर, हमरे रहते केहू का हिम्मत नाई रहा। हम यह हिसाब से अपन सेट किहन रहा कि पूरे गांव में हमरे घर के आसपास केहू फटक नाई सकत रहा। हमरे मेहरारू निगाह नाई डाले दिहन रहा आज तलुक हम साहेब, और का कह दे तुमसे। अच्छा ठीक है, तुम चल के जरा गजोधर पांड़े से हमारी मुलाकात करवा दो एक बार, उसके बाद हम लगाते हैं तिकड़म थोड़ा। पांड़े जी, इधर आइए, इधर आइए थोड़ा। हाँ, का कहत है साहेब? कहना यह है कि निकोलू जी की पत्नी कहीं चली गई है। अब ये आपका नाम ले रहे हैं कि आप इनको धमकी वमकी दिए थे। तब ये क्या बात है पांड़े जी, सही एक ही गाँव में आप लोग रहते हैं, अब इस तरीके से बैर दुश्मनी ठीक नहीं है। देखिए भाई, खोजवाइए इनकी पत्नी, कहाँ अकेले हैं बेचारे, इनके माँ बाप भी नहीं है, परिवार में एक वही पत्नी था इनका सहारा, वो भी गायब हो गई है। तब ऐसे में अब गाँव के होकर आप इनकी मदद नहीं करेंगे तो किसकी करेंगे? जा हद भाई साहेब, यहाँ हम आपन मेहरारू देखी न पाइत है, इतना मौका कहाँ हमरे लगे है। हम जिम्मेदार आदमी हन, जब तुहें इतना बताइन तब यह बताइन हुई कि हम यह चौहद्दी का सबसे बड़ा ही जिम्मेदार बाटन। तमाम खेती बाड़ी है, वही में आपन बाझा रहित है दिन भर। हमरे हियाँ सांस लिए फुर्सत नहीं है साहेब, तू का मेहरारू, मैं इनका मेहरारू हम का करब? हमार इतनी सुंदर हीरोइन यस मेहरारू पाछे बैठी बा, ओका बेचारी के हम देखी न पाइत महीना महीना भर। इनका मेहरारू हम देख के का करब? ई फजूल के बात कही हुआ साहेब। अब रही धमकी वमकी के बात, तो साहेब, भय सकत है कहियो पितकुआ पे लाग गए हुआ, डांट फटकार दिहन हुआ, तब ओकर का मतलब है कि मैं इनका मेहररुआ गायब कर दिया? गायब आयब हम नाई करी साहेब। ऐसा अगर हम एक बार का सोची लेई, तब हम खाली आपन काम 35 कई के छोड़ दिया था। गायब आयब करम हमार कबहु नाम और नाई रहा साहेब। ये काम 35 का का मतलब है पांड़े जी? अरे काम 35 के माने जैसे कहूँ राही बिराही भेंट मुलाकात होइगा तब हाल चाल होइगा थोड़ा, दुइ बात वह हँस के कैलिहन, दुइ बात हम कैलिहन, यही के माने काम 35 भा। काम 35 के कई मतलब होत है वैसे तो, बकिर अब यह हमरे कहे कि है मतलब रहा साहेब। वका कुल मने हमरे यादिन नाई है कब है हम धमकी दिहन हुए। गाँव मनई हुए, गाँव गिराम हम नाई केहू से बाझित वाझित जल्दी से। नहीं, नहीं साहेब, पांड़े जी झूठ बोलत है। अबहीं पिछले हफ्ता हम इनके मेहरारू से अब इनके कुछ थोड़ा शिकायत कर दिया ना, तब इनके मेहरारू इन्हें मारे पीटे रही बहुत ज्यादा। तो वही दौरान ये हमें धमकी दीन ना। क्यों पांड़े जी, आपकी पत्नी आपको पीटती उटती हुई है? है साहेब, बस लिमिट के अंदर रहो, लिमिट से बाहर जाए के प्रयास ना, क्यों ना बात जाई बगज। हमका जोधार पांड़े हुए, कौन हल्का फुल्का मनई नाई हुई हम। मैं मेहरारू हमार हुए, हमें उ मारे चाहे काट डारे, तोरे लगे हम कबो आए ना, काहे कि हमार मेहरारू हमें मारत है, हैं? अब केकर मेहरारू केका मारत नहीं? 100 में 99 मनई मेहरारू उन्हें कबो न कबो दो चार झापड़ मार देते। तब वो तो वका खट्टी क्यों का करे? चले है बिना मतलब बात कही बतवाए। अब यह साथ दे खड़ा है, अब मूड़े पर अपने बार तो थाम ही नहीं पाए, मेहरारू का घंटा थाम ले हैं ये। देश का लाख हैरा बहल्ला सारे। ये दूसरे के मेहरारू चुगली करत घूमत हैं, आपन मेहरारू राखी नहीं पौते ससुर बहल्ला। चले है नौटंकी बे, दफा हो जा, ऐसा नहीं बात जाई बगा दिया भाई। अरे नहीं पांड़े जी, आप बात को अन्यथा ले रहे हैं। जैसा मेरे कहने का वो मतलब नहीं था जो आप समझ रहे हैं। अब पत्नी तो पत्नी होती है, वो कभी कभार दो चार झापड़ मार देती है, सबकी मार देती है। तो हम वो मतलब आपको तकलीफ देने के लिए नहीं कहे हैं, सिर्फ ये विवाद जानना चाहते थे आप दोनों लोगों के बीच में। ना झगड़ा विवाद इनका हमार कुछु नाई मियाँ बाझा है। मसल में कहूँ हँसी मसखरी थोड़ बहुत हम करत रहेन गाँव वहियाँ, या सार गदहा गए ओकर वीडियो बनाए के लायक हमरे मेहरारू देखाई दिहिन ना। वही खट्टी थोड़ा बाता कहानी भय रहा, तब ओकर ई नाई मतलब बनत है कि हमन का मेहरारू हड़प लिया। कौनो प्रूफ वरूफ नाई बा, कौनो सबूत गवाही नाई इनके ससुर के गदहा के लगे। अब उ सब तोहार काम हो, जाओ जाँच पड़ताल करो, जब पकड़े पाए जाओ तब हमरे मुहारे पाओ। नहीं दोबारा हियाँ देखने पड़ो, साहब नहीं बात जाई बगरी। अरे थम्हा हो पांड़े, बिला जरूरत के कोपा नाई जात हो। साहब हमसे सुनो माजरा पूरा। असल मा ये निकवलू भैया जवन है, बड़े विचित्र किस्म के मनई है। एक तो इनके देही में जांगर छोड़ के और कुछ नाई है, बारव नाई बचा इनके एक पूरे देही में, खाली वह जांगर है, जांगर है। तब यह जब से इनके बियाह भय है साहब, कहो गौ किरिया खाए ले, गंगा गौरैया उठाए ले, यह अपने मेहरारू का यक्कहु सेकंड, मने 24 घंटा मा यक्कहु सेकंड वका आँखी से ओझल नाई हुए दी। हरदम गादुर से पकड़िया लटके रहत रहे वका। दिशा मैदान तक जाब भारू के जरे लाटा लइके घर से बहिरे पाछे पाछे जाए, वका लइके आवे, वकरे ऊपर केहू परछाई नाई पड़े दिहिन जाए। तब आखिर मेहररुआ मनइन त हुए, वहू का जीव हुए, ऊब गए हुए बेचारी, कचाई गए हुए, यनही सकल देखत देखत। हाँ साहेब, ई त एकदम सही बात कहत बाटे काका। मने निकवलू का केहू पर भरोसा रहबे नाई किहिस। कुकुर बिलार तक नाई बैठे देत रहे अपने मोहरवा पर नाई। अपने मेहरारू का ये इतना ज्यादा सेवा करत रहे साहेब, मैं ओकर कपड़ा लत्ता धोवे, बर्तन भाड़ा, चूल्हा चौका, खाना दाना कुल यही करत रहे। यक्कहु टहलिया वका नाई करे देत रहे, बैठाए रहत रहे हरदम। अब वकरिया ऊपर केहू के निगाह न पड़े पावे, यही नाते देखो घरा में कौनी मेर ये चारों लंग से जाली वाली लगाए के फेंक के है बाटे। केहू इनके घरे नाई जाए सकत। पूरे गाँव में केहू लड़िका बच्चा से लइके बूढ़ बुजुर्ग तक केहू इनके मोहरे नाई जाए सकत। ये इतना फटीचर और फटहा मनई रहे कि जब केहू दूरी से आवाज दे देत रहा तो तेका ये गरियाए बैठत रहे तुरंत। हाँ साहब, परिंदा पर नाई मार सकत है इनके घर के चारों लंग। तब अब क्या जाने इनका मेहररुआ कहाँ उड़ी गए। क्यों बे निकोलवा, सही कह रहे हैं ये लोग? हाँ साहब, जैसा सही तब या कहत बाटे, एमहन कौनो गलत नाई है। बाकी अपने मेहरारू का मोहाब, ओकर सुरक्षा व्यवस्था राखब कौनो गलत बात थोड़ा हुए। वो हमारा मेहरारू था, हमारा निजी मेहरारू, हम उसको जैसे रख पाता था वैसे रखता था, उसकी सुविधा सहूलियत का पूरा ख्याल रखता था। और जुग जमाना साहब बहुत ज्यादा खराब है, बहुत ढेर खराब है। देखत ह रोज न्यूज में, टीवी पर, मोबाइल पर तरह तरह के खबर आवत है, उहै कुल देख के थोड़ा हम सतर्क रहत रहेन। हमार चुरकी हरदम टन रहत रही, कुल सोच के। साले गदहा, चुरकी है ये नहीं तो का टन रहेगा तुम्हारा? अरे बातिक चलन कहित है साहब। बातिक चलन का ससुर गदहा बहला, जब तुम किसी को कैद कर दोगे पिंजड़ा के अंदर, तब हर आदमी ऊब जाएगा, हैं? ये क्या तरीका होता है? ना कौनो पशु थोड़ा, वो भी इंसान है, उनको भी सुख से जीने का, खुली हवा में सांस लेने का पूरा अधिकार है। तो तुम ला के उसको कैद कर लिए हो साले, एकदम से पिंजरा का जैसा उसके अंदर बैठा के रखोगे तो कोई भी भाग जाएगा तुम्हारे यहाँ से। नाहीं, नाहीं साहब, ई कुल फालतू बात कही हुए। हमें नाहीं मानब, ये नहीं पांड़े जी का पूरा पूरा हाथ है, यही सब मिलके हमार मेहरारू गायब कीन है। ये नहीं कहिया तू साहब लइके चलो, ये नहीं बंद कर दो जेहल के अंदर, तत्काल ही कबूल दे है। हमार मेहरारू खाली यही गायब कर सकत है पूरे चौहद्दी में, बाकी केहू बस का नहीं है। अरे मुँह बंद कर ले सार, नहीं करा बस तुहू गायब कर देब, थाह ना लागी कौने रास्ता गयो है ससुर गदहा। हिम्मत तो देखन का सार के, हमरे मोहरे चढ़ के सार हमरे ऊपर इतना उल्टा सीधा इल्जाम लगाए रहा है। साहब चुप कराइ लेव इन्हें, चुप कराइ लेव, नाहीं तब इनके ऊपर 150 करोड़ रुपया के मुकदमा करब मानहानि के, बिकाई जाई इनके सार के तिरिन तिरिन, उड़ जइहें, थाह न लागी कहाँ गए हैं। अरे नहीं पांड़े जी, दुखी आदमी है, जैसा देखिए कुछ प्रयास करिए, क्या पता कहीं मिल जाए, इधर उधर भटक गई हो। आप लोग मिल के थोड़ा ढूंढिए, हम लोग भी प्रयास करते हैं, आप भी प्रयास करिए। ना ना साहब, ये गरीब वरीब नाहीं है, बड़े चपराहा मनई है, इतना भारी दुखी आदमी है कि मने अब मुँह मुँह कहे जाइत बा हमरे लोग, ये अपने मेहररुआ के बड़ी दुर्गत कहे रहे साहब। ओका एकदम जिहल के जस कैद कइके राखे रहे। हो सकत है कहूँ छूट पाई गए हुए, एक आध घंटा खरती हार वार गए हुए, तो वो अपन भाग ठाड़ भए हुए। एमहन हमें सबका कौनो रोल नाहीं। अब मिलियो जाई जो कहूँ, तबो हम नाहीं बताई कि तुहें केहू हेरत बा। बेका साफ है, साफ कहे जाइत है। तब भी मानवता के नाते आप लोगों को मदद करना चाहिए इनका। तो बाल बच्चे भी नहीं हैं, कोई आगे पीछे है नहीं बेचारे के, कुछ अपना लोग प्रयास करिए। हाँ पांड़े बाबू, तोहरन लोग कौनो जतन लगाओ, हेरुआ जो हमार मेहररुआ, नाहीं तो हम जान लो माहुर खा लेब, तो सबके नाव लइके हम खतम होइ जाब, एका बताइ देइत है। ना, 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 कौनो रास्ता नाहीं बचत है। तू ससुर बहुत दुखी किहो हमें। मने बताओ जो नहीं सार के जात खास से हम बांध के मारा गएन। पर से हमार गोड़ पकड़ो चाहे मूड़ पकड़ो, कौनो फरक वरक नाहीं पड़त। अरे एक बार दोबारा सोच लियो पांड़े जी, गोड़ा भरा पड़ा है, जैसे थोड़ा बहुत तो दया कइ दिए चाहिए। हाँ हो पांड़े जी, देखो जैसे बहुत जने के भला किहे बाटे तू जिंदगी महिया, या नहू एक जने के कइ दियो कुछ। एक शर्त पर इनके मेहरारू हेरे में हम इनके मदद कर सकी था, अगर ये माने के तैयार हुए तो। कौनो शर्त हुए पांड़े जी, हमें कुल मंजूर है। ए, पहले शर्तवा सुन तो ले सारे, कुल मंजूर है, चल हम नौटंकी बतुआए। अरे तो चाहे जवन तू कहा, हमें कुल मंजूर है, हम लिख के दे देब, दस्तखत तोर जा बनाए के कागज वागज पर। तो मंजूर है तब सुनो, तू अपने मेहरारू का अब कैद कई के नाहीं रखबो, का फुल टू आजादी देबो, एकदम खुले में रही उ। दूसरा शर्त ई है कि हम चिरौंजी काका और पेलई काका तोहरे घरे कभी भी आए जाए सकत है, कौनो रोक छेक नाहीं रही। जब हमार मन कही तब आऊँगा, बैठूँगा, चाय पानी पीऊँगा, उसके बाद वापस आ जाऊँगा। ठीक है, अगर ई दुई शर्त तुहैं मंजूर हुआ या का साहेब सुबह ठाड़ बाटे दस्तखत पुर्जा बनाए दियो, तब हम प्रयास करब तोहार मेहरारू हेरे के। अरे पांड़े बाबू, तोहार घर होइ गया, आजू यही लगा रे से हमार घर कहूँ हइये नाहीं धरती पर। हम पूरा घर दुआर, खेत बारी, जगह जमीन कुल तोहें दइ देइत है। और मेहररुआ हमार नाहीं तोहार होइ गया बाबू, बस खाली हेर के कौनो मेर दइ दियो ओका, बस उ मिल जाए बस। नहीं, नहीं, हमरी तो पहले से मेहरारू है, हमें नाहीं चाहिए तोहार मेहरारू। वकील वका फुल टू आजादी देबो अगर, और हमें सबका छूट देबो, तो तोहार मेहरारू हेरे में हम पूरा प्रबंध कर दियब, पूरा अपन जितना जाल विद्या है सब लगाए दियब, पूरा नेटवर्क वही पर यहाँ फिट कर दियब, 24 घंटा के अंदर हेर के तोहार मेहरारू ला दे दियब, ठीक है? अब ठीक है पांड़े जी, अब देखिए प्रयास करिए भाई, बहुत परेशान आदमी है। हम चल रहे हैं निकोलू जी, पांड़े जी ने जिम्मेदारी ले लिया है तो मिल जाएगी, टेंशन मत लीजिए। हाँ साहब, तू जा, पांड़े जी कह दिहिन तो पांड़े जी का जबान जान लियो ब्रह्मा का टाँकी, कब्बहु गलत नाहीं भाई। अब पांड़े जी के कृपा से निकोलू के लड़का बच्चा पूरा पस परानी दुरुस्त होइ जाई, एकदम भरा पूरा परिवार कर देहैं पांड़े जी, हरियाली आ जाए निकोलू खपड़ैया ताजुब नाहीं बार न जामी आवे पांड़े जी के कृपा से। अच्छा, बाल वाल भी जमा देते हो पांड़े जी? अरे साहेब, हम कुल इलिम मा माहिर हन, पथरिया दूब जमाई दी, तू बारे के बात करत हौ, हमके जोधर पांड़े होई। देख लेई तो पेड़ झुराई जाए, ठाढ़ है हरियर पेड़ झुराई जाए, जो जोधर पांड़े ठीक से देख लिए तो। तू कौने भरम में बूड़ा हो? चल ठीक है, हमारे डिपार्टमेंट में बहुत लोग टकले हो गए हैं, उनको आपके पास भेजते हैं हम। हाँ साहब, भेजब तब, लेकिन अकियल ना भेजब, जेका भेजब तेका सपत्नीक भेजब। जब मेहररुआ साथे वनके रही, तब पांड़े जी थोड़ा ज्यादा मन लगा के इलाज कर दिया है, ताजु नहीं तत्काल बरवा खींच के जमाए दिए हैं। सही कहा थे काका। तब तो यार पांड़े जी बड़े खिलाड़ी मनई हो। ठीक है, कोई बात नहीं है, देखते हैं, आपके लिए हम तमाम ग्राहक भेज देंगे। अरे तब तो तू रोई गाई बंद कर दियो हो निकलू, बिना मतलब के रोए बहाए दिया था। हम कहि दिहन जान लियो, होई गए, टेंशन न लियो। जाओ घरे प्रेम से नहाओ खाओ, देखी थे कुल लगाई थे तिकड़म, मिलाई थे फोन, संझा भरे में कुछ न कुछ तुम्हें खुशखबरी मिल जाए। जाओ।